हेलो, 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 झिनकुआ के बप्पा, अब यका जान लिया जौन बाटे, अब इज्जत संभार के, इज्जत आपन संभार के घरे चला आवा, यका जान लिया झिनकू के बप्पा। और आज जौन बाटे, नुअन छुअन जौन बचा हो ना, अब होई के रही। तू बहुत अपने मन के, बहुत अपने मन के इधर उधर करे लाग्या, कहूँ अनके साथे, कहूँ अनके साथे, दिन भर घूमत है। कहूँ ओकरे साथे, यका भगवती माई लइके जाए, कहूँ ओकरे साथे फरार रहत रहे। दादा रे दादा, बाप रे बाप, दादा रे दादा। अब यनका देख लियो, दुई बात यनका बोल दिया तो घर छोड़ के फरार होइ जात है भैया। अपने मौसी खिया है अब यहीं जौन बाटे, कमवो करी थी, चार ठी बतियो पाई थी, और तू आपन वहीं अकेले करो जो मन करे एक बात उनका, ठीक बा? ई बताओ, जब तुम्हें हम 72 बार समझायन, एक बार ना 72 बार समझायन कि ऐसन गाय ना लावा करो, तो का करे हमार बतिया ना मानत है तू? आवा में जे देखत है, थूकत है, कहा बताओ ई मरतुकही, मरतुकही गाय ले आयु कहाँ से? जौन बाटे, बतावा बेइज्जती ना हुआ है, जे देखत है उहे थूकत है। और उहो इतने इतने रुपया के, बतावा, इतना महंगा महंगा गाय, मरतुकही, मरतुकही। बताओ यम्मन हमार कवन गलती है? जवन एक ठी देखे रहन है बढ़िया जर्सी गाय, उ आका मलिच्छ सार हरामी बेच लिहिस, तो बतावा हमार कवन गलती बा यम्मन? भले अच्छी सार कोढ़ी जान लिया, हमार आऊ जा बर्बाद होइगा ओकरे सारे के पीछे। वह बेच लीन का दहिजरा के पुतहु, उनके भगवान रोजी न करे, नूने के रोटी जुरे, दर दर ठोकर खाए भटके, इनका उछिंदी धरे, उनके बड़ा बड़ा किया परे प्लास्टिक के, एक एक बित्ता उनके किया परे, उछिंदी काटू, उनका भगवती माई लेके जाए, हमार गाय बेच लीन। बेच लिए दियो, बेच लिए दियो बनवारी, तू जौन बाटे चुप मार के घरे चलाओ, चुप मार के चलाओ जौन बाटे, ठीक बाटे। तो जौन बाटे सबके खेते वहाँ जौन बाटे गोरू बछरू जात है, सब खेती सत्यानाश करत है। भागियो, भागियो तू अपने मौसी के यहाँ से, वहाँ कमो करते है, चार ठी बतियो पावत है। भागियो, भागियो अपने घरे भागियो। नाही निखरा रहन तो हमहू सोचत रहन कि लइके आई नीक बेकार, अब खाली हाथ काव लौटी। दादा रे दादा, तू चुप्पे मार के घरे आओ, चुप्पे मार के। अरे यार दादा, तुका जौन बाटे बड़का दादा गए हेरे, काकी गइन हेरे, चाची गइन हेरे, अरे हुआँ अपने घरे फोन कइ देन, भैया हमरे गए हेरे, नाहीं तू चुप्पे मार के घरे चला आओ। तू कहूँ मिलेउ नाहीं, बतावा, तू चुप्पे से निखरी गयो, एतना तोहरे आँखी के दीद में डरी नाहीं ना। अब भैंस जौन बाटे तहार पूरा तुराई गई रही, गए जौन बाटे दादा के लाही, सरसों, आलू पूरा धौंज डारी, और वह चार बात आई हमका दिहिन झूठे के, बतावा, बतावा। अब भैंस हम संभार पउबे अकेले, बतावा, तोरे एतना बुध विचार नाई ना। भैंस जौन बाटे आई देखा, ओका हौदी तूरी डारे बा पूरा एकदम, ठीक बा? आवा ओका पहिले बनवावा। ई हमरे बस के बात नाई ना कि जाई हम गेड़ पताई, हरियरा पाती लेके आई, ठीक बा? कुल करी और चार ठी जौन बाटे छगड़ी लेके जाई, ठोकिया के लेके आई, तो हमरे बस के एतना काम नाई ना झिनकू के बप्पा, एका जान लिया। चुप्पे मार के तू घरे चला आवा, हाँ। आही तो कुल हमरे न मूड़े धरा रही, जब तुका कही थी दूध बधाई लियो, तो तू कहबू कि नाही पनिया दिया थे, पनिया दिया थे, तो राखे हो तो खवावो। ओकरे बेरी जौन बाटे पनिया आवत है, तो कुल बांध ली, जौन बाटे गाय बछरू, तो ई कहो हमहिन झेली, तो ई हमरे बस के नाई ना, ठीक बा? अरे का बा बड़की जिज्जी, मारे एतना बोली डारत है, बड़े जने से झगड़ा करत है। ठीक आ, तो जौन बाटे हम फोन रखी थे, तू आओ घरे जल्दी से आओ। अरे बहिनी का बताई, तोहरे बड़े जने, बड़े जने तोहरे जौन बाटे, एक पैसा, एक पैसा कदर नाई करते। पैसा दे दिया उनका, तो जान लिया सब फूंक दिया थे, सब फूंक दिया थे। देखत है, 20,000, 20,000 के बहिनी है, मरलही, मरलही गाय लाय बांधी दे है। बतावा, जे आवत हमरे मुहारे, चार मनई देखत तो थूकत हमरे ऊपर कि मोटका जिज्जी या मरलही, मरलही गाय बांधे हैं। ए जिज्जी, जब अपना ना जानत बूझत है, जे उनका जौन मेल के लई गवा दवाई दी, तो लई लिहिन। अब मन उनका का गलती बा बड़े जने के। ये हमार बहिनी, का बताई, का बताई तुमका जौन बाटे, इहे जौन बगलिया गौवा बिद्दापुर मा, ओकरे खिया जौन बाटे 500 रुपया बयाना दया रे मोर बहिनी। लेकिन का बताई, ओका हैयवा धरे, एतना या पलच्छी है, एका भगवती माई लइके जाए, एके दुनिया निखरे, रुपया धई लिहिस मोर बहिनी, लेकिन गाय नाय दिहिस ही। रुपया धई लिहिस और गाय नाय दिहिस। आ ई बतावा बहिनी, जब तू जौन बाटे गाय नाय दिहा, तो हमार रुपया वापस कर दिए चाही कि नाय? बयाना वापस कर दिए चाही कि नाय बहिनी? बतावा तुहिन, बयाना वापस तो करे चाही ना। अरे लेकिन जाओ दलिद्दर रहू, तू वही वतने में राजा ना होई जाबा, राजा ना होई जाबा। भगवान चाहिए तुम्हें इहे करत बीती, इहे करत बीती, तुहरे आटी ना दलिद्दर रहू। आही रे दैया, जाओ दादा, भवानी परई जाए, कौनो नियति धरम हइया ही नाई ना, ये मन आयो आई के। का जनी कहाँ दलिद्र बैठा रहे। अरे तो मोर जिज्जी, इनका तुकरइये करत बीते। अरे जिज्जी, ऐसा आदमी तुकरइये करत बीते। एका जान लियो, जब तू ना दई पायो हो, जौन बाटे गाय दूसरी जगह बेच लियो, तो बयाना तो इनका वापस कइ दिए चाही जिज्जी, लेकिन का बताई, ऐसन मनई तू सही कहत हू, कभो आटे ना, कभो ना आटे। अरे बहिनी, जौन बाटे ये गए गाय बेच के आए, गाय बेच के आए। और बहिनी जौन बाटे हम गए रहन गंगा नहाए इलाहाबाद, और ये गाय बेच के आए। जौन बाटे हम कहेन जाओ उनका बयाना दे आओ और पैसा दे आओ पूरा, जौन बाटे गाय हाँक लाओ। तो जौन बाटे कहिन जौन बाटे जा बुद्धा का आया, बुद्धा का आए के ले जाया। ई बताओ बहिनी, मंगरवा गए बेच के आए, बयाना वयाना दे के आए, अब बुद्धा क सुबेरे गए गाय लावे, कहिन बुद्धा का आया तो बुद्धा क सुबेरे गए, तो जौन बाटे गाय जौन बाटे कहते भैया बिकी गए, बिकी गए भैया। तो ई बताओ तू रतिया भरे में गैया बेच कहाँ लिया जब भिनौखो एकदम बुद्धा क गए? यही के मारा बहिनी जौन बाटे झिनकू के पप्पा के ऊपर गुस्सानेन और बोलेन बहुत उनका। इहे जान लियो, बड़ी तेज रिस लाग रही। एक तो हुआँ हम गंगा नहाए गए रहन और ये फोन कइके, फोन कइके मार एकदम पंचर करे रहे, गैया नीक बा, गैया नीक बा, ले आओ, ले आओ। और इनका पैसा दे देहन, तो बतावा बहिनी, ऐसन करे चाही? ऐसन तो नाई करे के रहा बड़की जिज्जी, लेकिन का बताई, कौने वथुआ खाए हुए, ई जान लियो, जौने वथुआ खाए, वहू से बेहद है एकदम, वहू से बेहद मोरे जिज्जी। बतावा बहिनी, जौन बाटे कुछ करे धरे के नाय, या तो जौन बाटे सुबेरे उठ जइहे, भैंस बहिरिया दइहे, कोयर पाती डाल दइहे, और बस जाए दिन भर जौन बाटे वही जौन बाटे दुकानी बैठा रहिहे अहिरा के, वही अहिरा दुकानी बैठा रहिहे दिन भर। तो हे जिज्जी, जौन बाटे चली गोबरा बहाए आई, नहीं बुढ़िया आवते होए कहूँ पिछवे ना आई जाए। देख ली ना जिज्जी, तो चार बात हमका खड़ी बोली सुनाए बुढ़िया। ई जान लियो, सबके बूढ़ा तो ठीक है, लेकिन हमरे आ बूढ़ा के तरे तरे मोर जिज्जी। अरे जाओ, जाओ बहिनी, जाओ, जौन बाटे तनी के भाई घाम निकरा, जौन बाटे जाओ जल्दी फेंक आवा। जाओ, नहीं दिन भर बदरिन घेरे रहत रही। घाम निकरा तो उहे हमका लावा गैया उैया बहरवा बांध दी और थोड़ी कहीं हमहू घमाई ली। आही हो जिज्जी, सही करी तू, सही करी। घमाई लिया हो जिज्जी, जाई हम फेंक आई गोबरा जल्दी। जिज्जी, ये कुल बहा वहा लिया जाए, जौन बाटे, आवा चला चली आज कहूँ जौन बाटे, बेथुआ अथुआ खोट लावा जाए, दाल चटपहिता खाई, बड़ा तेज मन कहत बा। दखिनैया तैसे ही कहत ही, अच्छा बहाया, बहाया, चल अब चला जाए आज।